तोरे गाड़ी के पीछे पीछे लगल रही है, तार पाद सुंघिहैं। हम तो तोरे गाड़ी के पीछे घूमा चाहत। नैहरे शादी पर गल हा और पता न कहाँ है, न एक पैसा देना न लेना। बतावा, हम पैसा कितना परेशान है, ते बोलाए थे, "ए करण पापा, का हो? यहाँ आवा, यहाँ आवा, पहले यहाँ आवा।" हमें बोलावत है? तो का गाँव को बोलावत है? अच्छा ठीक हो, गाँव वाले के बोलाई मत गलती से, नहीं तो तुमको पीटब, उन्होंने पीटब, बोल। कहली है ना। हाँ। कि नैहरा शादी है, कुछ पैसा देता तो चले नैहरे। का कही है? पैसा दे दा, नैहरे जा। दिमाग खराब है, हम तोके मेहरैता लौकात ही, ससुरारी पैसा दिए? ससुरारी पैसा कहते कि मतलब पैसा तो बियाहे में जाब हम। हाँ, तो जौन नेवता हकारी रही उहे मिली, बाकी एक्स्ट्रा 1 रुपया न देब। सही में एखे ना उनके किहाँ लग जाए लाए है। का कहती? कुछो ना, ऊ कतरा चलता दीदी के यहाँ तैसे। कौन दीदी? एक जने हईन, तू एक बात हमार ना सुनता, कौनो चीज का बस। बोल अच्छा, कौन दीदी है, चली? हाँ चला, चला हमरे दीदी के यहाँ। तो उहाँ का हुई तब? ऊ कुछो ना, मतलब ऊ दीदी से तैसे था बातचीत करब उरब। हाँ। देखी का कहानी दीदी। समझे, चला। दीदी देबो करली? का कहला? जैसे कुछ लेबो करली? हाँ, ऊ पैसा ऐसा सब 200, 300 लिहे, उनका लिहे। हाँ ना, तोर लगवा? हाँ, उतना तो पैसा रहा था, लेकिन यार पैसा हमसे का करे ली है? मतलब ले लीन, मतलब उससे उनके घर कुछ काम वाम रहा तो ले लीन पैसा ऐसा। हाँ, तो लेंगे तो मुख चाहिए। हाँ? मतलब तब तोके, तोर तबीयत सही ना हो, तोके सही कर दी है। हाँ, सही हो जाए। कहाँ है तोर दीदी? प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ए दीदी। कहो। ये आया। ये तो बड़ी चौचक माल बाई। पागल, सर से बोलल करा। आगे बैठा बा। आगे। आगे आवा, हमें पीछे जाए दे। एकदम ना दीदी। अगर देख। का? पहले तू बैठे सऊर सिखा यार। जब आगे भाई यहाँ सूता है। सरका हट। सहूर ना है सुते के। का? तो कहाँ मुँह सही है सुतैबा करलू सूतब। जब बैठक टाइम तो हम बैठत रहे। हम यही से परेशान है। मुँह हेर करा। अगर ई प्रीति। हाँ। Oh, no, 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 no. पीछे। और पीछे। और पीछे। और पीछे वा। और पीछे वा। और पीछे वा ना, कुछ फूटी तो हमार दोष मत दे है। और पीछे वा। हाँ। बतावा कहाँ बा? तू कहाँ लेके आल रे? भाई तो भाभिया मलहम पट्टी करते, भगवान जाना के मलहम पट्टी करते। ई तो लगत हम अगर प्रीति पूरी एमे सट गया। हाँ। अच्छा, ठीक है, सटा दे, सटा दे। हमहू सटाई? अरे, का सटाई, का सटाई? ई होत का है हमरे संग? भाभी से। सही बात है। यार, इतने छिनरा ना लगत तो। हमारी एक बात ना सुन, ए भौजाई के लगे, ओ भौजाई के लगे, ए भौजाई के लगे, ओ भौजाई के लगे, खाली चालू हो जाए। तू हमके यहाँ लिया लही, ये भौजी के संगे सामने मारा बदे बोल। ए, ऊपर कुछ आवत। अब बता। उतारा। हम तोहार घरों उतार देब कुल भूतवा। ए, मुंह बंद करा। हाँ भौजी, तू बोला। हाई पनिया देखा था ना, एमे ढक्को ढक्को तुम्हारा धो दे। हाँ, बहुत सही, बहुत सही। एकदम मुंह बंद के बैठा है। एकदम बंद। नहीं तो नकिया में घुरस दे। मारा तो भौजी, यहाँ मार लगे थे, मारा तो। हाँ, नहीं तो नकिया में घुरस दे, गड़िया के निकाल ले। बहुत काले समय लगे रहा। हम ऐसा वैसा ना है, ठीक ना, जैसे तू सोचत है। ऐसे डाला बा, ऐसे निकाल ले। ऐसे ही तो हम तीन जने को बताए, हाँ। तोरे लगे। कहाँ सटत है मुँहवा? मुँहवा कहाँ सटत है? तू झारत ही ना? वह झारत। इसी से करत का चल जाता है? देखा कि ना पंडित जी कौन? गजब तेरा पति है भाई, गजब, गजब। हाँ? ई झरवा में लेके आ रहे हो? दीदी, लेके जाई, फिर काल लेके आई। काल नहीं, अब भैया हम तो जुगाड़ बताते। अब हियाँ से तोहार पाद न सूंघे तो हमसे कहे। नखवा मत खोदू हमरे। नहीं, हम बतावत ही। तोरे गाड़ी के पीछे पीछे लगल रही है, तार पाद सूंघे। ये कुछ रखले है का हो? हाँ। का? तोके रखे इला। कौन के रखबा? पहले नंबर। उठा जा हमें लगे से। जा। का करे, हमें फुंकाई बा? नहीं, हमें झाड़बू ना। हाँ, भरोसा नहीं ले। का करई बाई हम? हाँ? हाँ, झाड़ब। उठ ते पीरित का। उठ, झाड़ दे के फुकरे। तो झाड़े के, हाँ? हाँ? ऐसे मार ना फुड़ी तो झरइया भुला जी, समझला? तो भरोसा, आज के बाद, आई मत, आई मत, ओझाइन के लगे लेके आई रे। नहीं, आई मत भैया, आई मत। हाँ? आई मत। अब देख, कुल कुल बात मनी है ना, तोरे गाय के पीछे, गाड़ी के पीछे, पीछे, पीछे लगल रहो। रुको जरा, जाई, सबर जो करो। आपसे कालो लेके आई। रोज रोज काले के ओके हमारे के लपट आ जाए, इतना छिलना तो पड़। अरे हम परेशान हो जाइला। परेशान हो जाए, दिन करा। जानी पूरे देखा, कुछ हम घाव लग गए, मेरे खुद हमारा कट्टा मार दे दिन अंडा, अंडा फुड़िया कर। फुड़िया आमलेट बनाई है, दे दे खाई। जो दूसरा कस्टमर आवा जी।